और ये यार, वह लाइनमैन आवत है, चली गाँव वाले के बता दी, आपन खटिया हटाए लेत जा। जाई बताई दी। ए, आपन आपन खटिया हटा लेत जा हो, लाइनमैन आवत है। का भा यार? अरे यार, लाइनमैन आवत है, आपन आपन खटिया हटा लेत जा। सही बतावा यार। सही कहत यार। तुरंत चली टाल लीन जाए। तुरंत, तुरंत चला। यार। जाने हो, आज बिजली के बिल उनसे लइके लौटब, बहुत दिन से ना जमा करे हैं। अरे, उनका मजूरी बिल हो गया। हाँ, चला जल्दी जल्दी। अरे यार, रोज सावन ढकेलेन रहत हैं। ए यार, एकर सही करत रोज टाइम लागत। कहो, धर्मेंद्र का घर कौन है? अरे यार, वहाँ ही है, जा देखा, वहाँ झुग्गी पीटत होइहैं। जाते हैं। कहो लाइनमैन। हाँ? कैसी तार अटे हो? चेक कराए का देखा कहाँ तक गा बा। कौनो लागत चाल बीसी करे हैं का मन? देखा। ये पकड़े पकड़े चला, पता चल जाए। जल्दी जल्दी चला लेकिन यार। जाए न साइन कानी कहाँ से कहाँ से तार लगाए हैं। No, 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 no. तो जंगलेटरवा में बान्हे हैं यार, एमन का देखा था? चला आवा, चलिए उनके खींचे के खींचे चलते हैं। चला वो चेक करत की चला, चारों ओर लखत की चले आए। ओने लेकिन गजब चूतिया बनाए ना। तार के से देखा, एक चेक कर पहले, ला टेस्टर जल्दी से, पूरा चेक कर कहाँ तक गा भाई। No, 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 no. कोई तो करंट मारता है। ला हमका देखी यार, करंट ना, ई टेस्टरवा कहाँ करंट मारे? का यार, ई तो तारा बान्हे है, का फालतू चेक करवावत है तू। तुरंत का चेक करे के? चला आओ दूसर देखी। जल्दी जल्दी यार, साइकिलिया साफ कइ लेबे, जाए कहा देसी पौआ लावे। कहो, धर्मेंद्र के घर कौन है? का करबा? काम है। हमसे मिल रहा, समझ ला धर्मेंद्र से मिल रहा। तहार बात हम कुछ समझे ना यार। हम दोनों जने साथे उठित बैठी थी, साथे दारू पी थी, हम सब एक है। चला फिर उनका बिलो भर दे, तू ये कहा तो। मेरे दिल की है आवाज के बिछड़ा यार मिलेगा, आज नहीं तो कल। धर्मेंद्र भैया, धर्मेंद्र भैया, तोका लाइनमैन वाले पूछत हैं। अरे आवाज दे, कौन लाइनमैन निपोर मैन आए यार, सारन का मार के डंडा से भगाए देबा, जेकर यार बीमार। जानते हैं हमार 80,000 बिल आया बा, लेकिन उनका जौन लौन लाठी मारा, आवाज यार देखी। तू जा अपने आवाज उनका बताई सारन का। चलता चली ठेकवा पे का सीसी मारी है। एक चाटा मारा, सुबह सुबह ठेके पहुंची रही है, जब अभी बना रही है इसमें ले। ठेके नजर आवत है। कहो, धर्मेंद्र के घर कौन है यहाँ पे? कहाँ से आया भैया? हमारे उनका लॉटरी लगी बा यार। अच्छा, अच्छा, बैठा फिर। ना बैठब ना, इसे बता दे, उनका बहुत जरूरी है, तुरंत ही दिन से जाई। भैया, वो ऐसे जाबे ना, एक ही इनारा है, इनारा के पीछे ऐसे बगली से जाबे, तो ऐसे जीना लगा है, जीनवा जब चढ़बे ना, ओकरे बगल देखबे कि बरगद के पेड़ है, बरगद के पेड़ जहाँ पहुँचे, ओकरे बाद जान ला ना, एक ही दरवाजा लगा, दरवाजा मुड़ जाबे तो एक ही खटिया बिछाई है, खटिया के लगे जब पहुँचबे ना, तो जान ला खटिया पे ना मिली है, बगलिया की तख्ता ऊपर मिली है तोका। चला यार, उनका घर दिखा देते, इतना बता दी ना, हम भूल जाबे यार। भैया, कमवा का कौन सी? उनका लॉटरी लगी बाटे। ए भैया, लॉटरी लगी बा, सही बतावा। हाँ यार। तो धर्मेंद्र हमारी नहीं भाई। हाँ, तो ला बिल जमा कर दे यार, कदा हो। ला बिल आए बा उनका। हैं? किस बिल यार? एक लॉटरी लगी बा 90,000 के। अरे यार, लागे हमका फंसाई दे का? फंसाए ना दिन, उनका बिल आए पर साइन करा तुरंत और उनके जमा करा आज, आज जब बिना ले जाब नाम से। अब बिल कितना आए बा? 90,000। चुप बे, सच्चाई ना बता, 10 हमका तो कर लेगा। हाँ, बहुत दौड़ा है यहाँ। लो, साइन करा पर। हे भाई, 90,000 तो नाहीं ना। साइन करा तू बस। आ चाही। साइन कर देते ही, लेकिन पैसा हमारे पास नगद नाहीं ना। तब का साइन करता? आज चाही पैसा। साइन ये हम कर देते ही। देहा फंसाए तू सबे यार। बहुत दिन से दौड़ावत है तू। चला भाई, पैसा आई थी जमा करी।